बइकिया। अरे अब चार मनई पूछी, हम कैसे अब केका का बतउबै मोरे भइया। अरे मोरे बइकिया। दिन में एकदम किचकिच भा है। जब से धान लाग है, तब से खेते गए नाहीं। आए जाए देखि आए तो कैसे हमार धान ओन है। ढेर दिन बाद जातो ही तो पानी ही कुल बरस दीन है। नैहरे में कभू कुछ करे ना रहे हैं, माँ बाप महतारी कुछ करावत ना रहे, लेकिन ससुरे जब से आए गए हैं, झक मार के करे के पड़ता है, न करब त चार लात पाउब। अरे बाप हो बाप, ई सब तो धनवा हमार कैसे होइ गया है? गेंडाय गइन, बियासे ना लेत हैं। अब बतावा, एकदम पियराय गई हिन, केहू के पता ही ना है ना, खेते बारी से कुछ मतलब ना है ना, केहू आवे चाहे ना आवे। खाद बिना एकदम रुराय झुराय जात हैं, एकदम भगवती गाड़ू हैं, उनसे कौनो मतलब ही ना है। चाहे जौन हो खेते बारी से खाए पेले के पाए जाए टाइम टाइम से, बस मतलब ना है उनका। अब एमे खादो डाले के है, उनका पता ही ना है ना। का जनी कहाँ परा हाँ घूमत हाँ। सुनता हो? का तो बा? तोका से कुल घरो सोइन सोइन लागा हो रहा, खेतो बारी कुल केहू देखे का है कि नाहीं? अरे, पानी बरसत है, कहाँ जाब? पानी बरसत है तो धान देखत है सबके चार चार हाथ के भाई, आपन हुई दरी इत्ते से इत्ते ना होता है, खाद ओद में डाला जाए कि ना हो? अरे, का बताई, आज चार दिन से देखत ये दुपहरिया दुपहरिया यूरिया खातिर लाइन लगाए ही, न कोऑपरेटिव मिलत है, न कतौ मिलत है, न प्राइवेट मिलत है। अब प्राइवेट चोरी देत हैं, 2-2 हजार, 3-3 हजार बोरा, उहू में सल्फास देत हैं, डाई पोटास देत हैं साथे। तो ये डाल पे आए, बतावा। तो जब ना डालबे तो कहाँ से होए? फिर बियासे कहाँ धान हो, तो कुछ जनाता है कि ना? कहते तो ही गोबर छीट दे। गोबर छिड़के वो धान बाढ़े कि खाद डाली? हाँ? अब बाबू तू ही बतावा, इतना महंगा खाद है, कितने कैसे पड़े बतावा? कहाँ से आए पैसे? पैसा कतौ से मिलत है? गाड़ी घोड़ा सब बंद है। आज बंद है, खेतियो बारी देखे पे तो हियाँ खटिए पे लेटे लेटे काम चले कि और कुछ करे काम चले? काल गए कोऑपरेटिव नंबर लगा रहे, पुलिस खदेरे थी तो जना कहा भागत भागत बचे ना, चार डंडा पाए होई हम। तो ओकर से एक काम कहि दे ना तो काम एक बारे वो अंदर हिल जावा, कोई काम करे के ना मन कहा, बस वैसे घूमत रहा, आए खटिए पे लेटा, खाए खाए घूमा बस, और कोनो काम है ना। अगर आज खाद ना मिले ना, तब बताई, तब तोका लिया चला। हाँ, चला, लेकिन जा भाई, देखा मिले, कैसे कैसे ना मिले? अब जा भैया, देखी थे। इतनी बड़ी बड़ी गोदाम खाद से भरा है, तू कहता खादे ना मिले, चाबिये गिर गई। हाँ, ये तो साइकिलिए चाबी है यार। जा हल्दी से। चला फिर खाना हमें टेंशन होइ गवा देखे खेत बारी। नहीं आवत है, खाद आए। पर जब दुपहरिया में कतौ खाद ना मिलता, पूरा चौराहा हेर डारे, चली यहीं चहिए वाली दुकनिया देखी तो चर्चा करी, तो जुगाड़ उगाड़ होई, बताइए ये सब भैया। अरे राम, मेहरारू झगड़ा कई जगह खियाए खदेरे है। का भैया रे? जय राम भैया। बहुत परेशान है यार हम। अरे हम सब तो चार दिन से परेशान हैं। खाद कतौ मिलत होत बतौते हैं यार। अरे खादे भी देखा था, सब लगे लाइन लगाए हैं। नहीं। अरे और का, 5-10 दिन से खाद ना मिलत या भैया। अरे यार पूरा चौराहा, फतेहपुर, आसलपुर, ईशनपुर। ए भैया, कौनो जुगाड़ कई के एक बोरा खाद देवा देते, हमार 2 बीघा जमीन एकदम जान ला धान धार में एक ना छोड़त बाटे। मेरे जान ला उठा है जब से, तब से ही पैसा नहीं चलता। देखा था बैठा है सबने, सबने हमसे पहले आया बैठा है। ए भैया, पूजा उजा करे के रहे का खाद उद खातिर? हाँ यार, के मना बना ली। लेकिन ये खादे के विषय बहुत गंभीर है यार। आधा करोड़ आई है। अब भाई साला यार सोचा नेता विधायक के बात होत मीडिया वाले छाप लेते हैं। अब किसान के बात यह है, खाद ससुर कतौ हेरे ना मिलता, कोनो नेता विधायक ना काम में आवता। क्यों ना होते, समय क्यों सब धोखा दे दे। लेकिन ये जौन फैक्ट्रियां से बनत खतिया जात कहाँ यार? अरे पता ही ना लागत कहाँ गई, कहाँ निकल गई। बड़ी सोचे, चली देख ले, एक दुकान और बाकी है असलपुर में। अरे हम कुल तो देखे यार, बैठा, चाय हो पी ले। ना, 2000 रुपये दे खादी के बोरा। अरे जाता ही हेर के 3000, देखा था, 3000 दे के तैयार है। ना, हमार बहुत पहचान बाटे उनके किए। लेकिन बताया हम वो फिर मिले। ठीक है। हाँ। हाँ। बताया जरूर। अरे भैया, मिले तो बताओ, पहले आपन मारे गंगा देखी कि इनका देखी। अरे दादा हो दादा, इतनी काला बाजारी खादी खातिर बड़ी देख। अरे बाप रे बाप, 15 किलो खाद साला 800 रुपया का। अरे मोरे माई रे, कौनो चोर सोर न लागे, नाही गड़बड़ाइ जाए, तब का बताई। अरे वो गंगुआ या का, कहाँ पाई खदिया ही? पता ना। हाँ? एक काम कर, एकरे पीछे हम चलते हैं और तहूँ आओ, जल्दी से एकर देख, कतौ जाए न पावे। आओ, आओ, जल्दी आओ, आओ, भाग जाओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, आओ ससुर, जल्दी। अरे दादा हो दादा, ये सारे हमरे पिछवा का हाथ खादी लफड़ा होइ जाए, घरे पेला जाब हम। अगर छोड़ लेन त अरे मेरी माई, बड़ी मेहनत से खाद पाए। ये सारे दोनों मिले कहाँ? ये सारे लागत आज चोरे हैं का, खाद पेल देइहैं हमार आज। अरे बाप रे, भागी अब मैं के का बताई। एक काम कर, हे रुक, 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 वो भागत है तो जा गाड़ी लेके आओ, हम ओकर पीछा करत है। जल्दी जा, जा भाग, जल्दी आओ, जल्दी आवा यार, जल्दी। वो भागा चाहत है, वो जल्दी जल्दी भागा चाहत है। चल, चल, चल। अरे मोरे बाप रे बाप यार, 10 किलो खाद हमार लागत है, नाहीं बचे वो सारे गाड़ी यहाँ। बाप रे बाप, कौनी जाई अब हम, समझे ना आवत बा हमरे, एकदम परेशान होइ गए। आज के लिए खाद जरूर है। रोका, रोका तो, रोका। फोन कर दे, ओका आगे पकड़े। टिंग टांग, टिंग टुंग टुंग। आगे खड़ा है। गंगुआ एक बोरिया यूरिया लग जाता है, आगे ओका छेका। जाए जिन दे, पकड़ा हूँ जंगले में। हाँ, ठीक है, हम दू जने आवत है यार से। ठीक है, चला, चला। हाँ। ए, एक काम कर, ते गाड़ी निकाल, नाहीं देखा शंका हो जाए, मनई बोलाई ले। चल, काफी देर से एकर पीछा कर जाता है। आगे चल, खड़ा होई बताई। बाप रे बाप, ये गई आज हमार खाद गई, सारे एकदम सत्यानाश करे, एकदम डाकू सारे यहाँ। अब हमका लागत है, ई बागी में जाए पड़े, रास्ता बदल ले, नहीं हमार खाद पेल देइहैं एकदम, एकदम सारे 8 किलो खाद ना छोड़ा था। ऐसे बदल ले रास्ता, एकदम हम बागी में चला जाते हैं। का दादा रे दादा। अरे पता ना कहाँ मर गए। कहन हुई खड़ा रहा, आवत ही। खादी वाला कह रहा ना आए कि खदियो वाला एको ना आवत है। ये सारे फंसाए हम हो गई। कहन आवत ही, आवत ही। रुका पहले फोन लगाए, तमाम आदमी आवत जात है, खादी के चक्कर में ससुर बैठाए आई हैं। ना उ आवत बा, ना हमका देखात बा। रुका पहले फोन लगाई, कहाँ सार मरत बा। हेलो। हाँ भैया। अरे यार, कहाँ बाटे, फंसाई दे। अरे रुक, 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 वहीं रुक रहा हो। जात बा, जात बा। ओकरे जात है, बा, 1 घंटा से हमका खड़ा कराया है। अरे रुका रहा, ओकरे पछवा बाटी। हम सब तनी ओट होइए, यह बिदा कि मतलब ओका पता न चलाई कि हमरे पीछे चोर लग गा हैं। अरे यार, यहीं पुले पे खड़ा कराया, मनई तमाम आवत जात है, बस वही खदिए वाला ना आवत सर, कहाँ अरे जात है, जात है। अरे जल्दी आवा। आवत है हम, आइए आवत हम है ना? सब। हाँ, हाँ, रुक, रुक, रुक। जल्दी आवा। हाँ। का भाई? कहाँ आ यार? अरे कब खड़ा बाटी? सब पछुए रहे, हम सब थोड़ा शंका के नाते सोचे कि रस्तो किनारे खड़ा हो, ये लागत है, सब कतौ शंका है। कितना बनावत है यार, अरे नाही यार, रास्ता लागत है बदल देस। एक काम करा, आवा हे बगिये में देखी त ही बगिये उगिये में लुकान होई। चला। चल, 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 चल। गाड़िया यहीं खड़ी कर दी। गाड़िया हुआँ खड़ी करबे, हियाँ कहाँ खड़ी करबे? चल, चल, घुमा गाड़ी, घुमाओ। हाँ, घुमा, घुमा जल्दी। बाप हो, ऐसे जंगले में के निकल जाए, नहीं वो सारे एकदम हमार खाद छीन लेंगे, एकदम बेकार हो जाब हम, आज जान ले घरे से मार के भगावा जाब। पप्पा कैसे कैसे पैसा देन, बस ई जंगलन से ऐसे निकल ले, किनारे किनारे होई के एकदम जान ले कि हियाँ केहू न देख पायो, हेरता रात सारे रोडे पे हमका। काम कर, चल, चल, ही हेरता। आओ, आओ, आओ। चाबी छोड़ दे। दिखात है कतौ? कहाँ देखात बा? नाही घुसा। नाही बा ही। अरे बा भैया, यूरिया के बदे हम मर्डर कइ देई, तू कहत है। है ही। अरे मोरे बाप रे, अबे तक तो दुइये मिला रहेन, अब देखात बाटे तीन मिला बाटे। अरे दादा हो दादा, आज तो जाला हम बझाने, अब कौने जाई हम? अरे मोरे बाप रे, अरे दादा हो, ये भगवान, ये सारे जंगलवो में ना छोड़त हैं, इतना बड़ा डाकू यूरिया खातिर, एक तो मिलत नहीं बा, का बताई? वाह बा रे हे, वह जात है, वह देखान है, वाह बा, देखान है, देखान है, जल्दी आओ, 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 आ जा। अरे दादा। आओ रे। बाप रे बाप, आज तो जान गए। लागत बा खादी खातिर हमार जान चली जाए आज। क्यों रे? बाप रे, अपने मेहरारू का अकेले मनसेधू बाटी हम, कहाँ जाई अब? एके दादा रे, आज तो हमार जान लइले लागत बा। मोरे बाप रे बाप, आज तो बझाने हम गए एकदम से। अब जान रहे तो बहुत खाद आए, अब हमका ही कतौ आपन सब छोड़ छाड़ के जाए के पड़े। एकदम का बताई ना, ये सारे जान मार डरिहैं खादे खातिर। अब यही साइकिल फाइकिल यही लुकवाए देत बाटी, बची रहे तो फिर आउब देखब। चली जान बचाई आपन पहिले हम। क्यों रे? बा, बा, ही बा, कतौ। कहाँ चला गया? ये देखान नहीं। ए बा, अरे, ये खड़ी करे बा। अरे, ये जल्दी आओ। अरे, मिल गया, मिल गया। साइकिलियो मिल गया। उतार, उतार, एक बोरी के उतार। बोरी के उतार, उतार, उतार। उतार, साइकिल खड़ी कर पहले। ये भी देखा, एका उतार, उतार, उतार। खोल, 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 चेक करता हूँ। खोल, खोल, खोल। अरे! तो बड़ी हल्की है। खाद यार कितना बा एमा। रह गया तब। हमका लागत है, हमका तोहका चूतिया बनाई देहे सो। अगर सारे आज खाद ना निकली, आज तो आज ठीक ना आई। अरे खाद पूरा लइके निकला यार हुआं से के। हाँ? एमा खदिया 10-12 किलो दिखात ही है। अरे यार। खाद है? सारे चूतिया बनाए हैं, अरे। खड़ा कराई के। हम तो कहे अभी चला, लागत है हमहू तुहू चूतिया बनाए देहे सु। खाद है, देख, हाँ? देख विधायक खाद है, खाद है, देख। अरे यार। खाद है। तो बड़ा चूतिया, बड़े चूतिया, अरे सरवा चूतिया बनाए चल देहे। अरे भाई। देखा सारे नहीं खाद। अरे, अरे राम। फंसा है, उल्टा पुल्टा काम करता है सब। खाद के चक्कर में सारे ये दिन बैठा है यहाँ के। अरे खदिया, खदिया लइके निकल लेहे यार। चला एक काम करा, बोरा मिले बस साइकिलिया तो मिली गा। ई लंबुआ के हेरत हेरत पूरा बाग हम हेर डारे, सर पर कहाँ जा मत, इतना बढ़िया मौकिल दुइ ठे फंसा यही खादी के चक्कर में। अरे यार भैया लंबू। का भैया? तू हियाँ बैठा है, तोका पूरा गाँव हेर डारे का हम। भाई बतावा? अरे इतना बढ़िया मुर्गा फंसा यही दुइ ठे। अरे? दुइ गाड़ी बा बागी में खड़ी करा। कहाँ बने भी मुर्गो फंसा है? अरे वो सारे खादी, अरे वो मुर्गा ना यार, तू तो एकदम हम जाई मुर्गा कहाँ से बनवाई भाई? गई हम खाद खरीदे। हाँ। अब मिल गए चोर हमका। तब? कहे, अब तू जनता है, उनसे बड़ा हम तू चोर। ये बात तो माना। इनका सबका चूतिया बनावत बनावत बागी में ले जाए के बझाई दी नहीं। तब? और रोडे पे गाड़ी खड़ी करे यहाँ, चलो 40-40, 50-50 हजार गाड़ी बिक जाए। पूरा? हाँ, दोनों जने पेल के लेके लेट जिन करना था, निकल, चल, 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 चल। चल भाई, जल्दी ना, जल्दी चल। गाड़ी में का जान ला कैसे कैसे हम उतनी दूरी चूतिया बनाई, ये गाड़ी यार। एक तू चुरावे, केम जल्दी चुरावे। मान चला, चल, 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 चल। 40-40 हजार रुपये के बिकिन जाए। ये भी चाबिये लगी बे। अरे बताई तो तोका पहिले चाबी लगी बा, घुमावा ना सारे यही बागी में हमका हेरत होई। ए बोल चा, आभार होता, जल्दी चल। निकाला यार, तुम काम बन गया। चल जल्दी। स्टार्ट ना होत बा। जय हो, जय यार, तुम मजा आ गई। चल जल्दी चल। बच्चा भाग ले। खोदा पहाड़ निकली चुहिया, उहे आज हाल होइए। हाँ। अरे, अरे, करे, ई गड़िया खड़ी करे रहे का भाई? हमारो गड़िया हाँ? खड़ी है। अरे गड़िया रे, अरे लागत है, उ सार हमहू सबसे बड़ा चोर रहा का रे? अरे तोहरे चाली सब भाई। अरे भैया, किस्त पे गाड़ी खरीदे रहे। अरे भैया, गड़िया चोराए के लइ चला गए। हम भैया किस्त पे गाड़ी ले रहे, अब कहाँ से कैसे हम किस्त भरब, का करब? अरे मोरे यूरिया के चक्कर में गड़िया हमार हेराई गे मोरे भैया। अरे भैया, अरे मोरे भाई, ऊ तो चोर ना है, मुँह सबसे बड़ा चोर रहा हूँ। बहुत बड़ा खिलाड़ी निकला यार, ऊ गोला देत बा। हमार गाड़ी गई ना। अरे हमारे तो का भैया। घरे भगाई देंगे। हमार नई गाड़ी रही है। सुबेरे सुबेरे कहत रहन गाड़ी दे दे, रिश्तेदारी जात ही। अरे, अरे भैया। घरे का बताउब हमार। यूरिया के चक्करिया में मोरे चली गई गाड़िया। अरे मोरे राम, हम मर जाब, अब जियब ना, हम जियब ना। हम चलते हैं ना उछल लगा के खजूरी में आज हम लटक के मर जाब। कैसे घर जाई, कवन मुँह ना लगाई के घर जाई मोरे भैया। अरे माई हमरे पूछी त का हम बतावे मोरे रमुआ। एक चक्कर में हमार बाइक आज हेराई गई, वो हम बहुत बड़ा चोर रहा। बतावा, हमका नाय पता रहा कि सरवा इतना बड़ा चोर है। अरे मोरे बाइकिया, अरे अब चार मनई पूछी, हम कैसे अब केका का बतउबे मोरे भैया। अरे मोरे बाइकिया, अरे मोरे बाबा, कौने कारणवा से छोड़ के चली गऊ मोरे बाइकिया। उ तो बहुते बड़ा चोरवा रहा मोरे भैया। अरे मोरे रमुआ हो, हम कौने मुहना से घर जाई मोरे भैया।